दादा, लौकी देखो बाप। अरे वाह रे भगवान वाह, अबकी लौकी तो बहुत बढ़िया जौन है हमरे खेतन निकरा है। यही में लौकी तो पारो साल केवसो नाई फरा रहा। अतना बढ़िया लौकी देखी थे दादा, सपना तो नाई देखी थे हम कहूँ। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्रिया है, यही में लौकी फरा है हमार। अबकी तो लौकी बेच बेच के जौन है हम एक ठो मोटरसाइकिल खरीद लेबे मौका लागी तो। ई लौकिया जस फरा है तैसे एका रखइबो बहुत जरूरी है। अगर एका रखइबे ना तो गाँव हमरे चोर बहुत ही, और मेहरुआ तो और बहुत ज्यादा चोर ही। ललकी और दखिनही वाली इतनी चोर ही कि का बताई दी। इनसे बचावे के पड़ी, और नहीं तो ये इन्हें चोराई ले जइहैं, ऐसे एक जावा करी, हमारा पूरा जौन है लौकी सब तूर के खतम कर दिया है सब मिला। हम एका रखइबे। और लाओ एक ठो गाना गाई ली, मारे खुशी के, आज तो हमरे बहुत खुशी है भाई, अतना लौकी फरा है कि अब एक ठो गाना गाई लेबे तब भी हमार जीव संतुष्ट होई। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 आजा। तू तो कहती थी कि मैं जान भी दे दूंगी तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगी तुझे। तू तो कहती थी कि मैं जान भी दे दूंगी तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगी तुझे। इससे पहले के जहां दिल का तमाशा देखे, एक पल के लिए आ जा के जमाना देखे। इश्क क्या है ये हो, इश्क क्या है ये जमाने को बताने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। और भैया, बढ़िया है गनवा हमार? तनी कमेंट करके बताई दिहो। और एक बात है, सुबेरन से हम हियाँ हन, और घूमी टहरी थे, गाइत बजाई थे, लेकिन कहे के मतलब है कि अब भूख लागे लाग हमरे। अब भूख हमें बर्दाश्त नहीं होते, ये आप लोग तो जानते हो। तो हमरे भूख बहुत तेज लाग गा है। अब देखी थे दूर दूर तक कोई देखात उखात नहीं है, तो चोरी के करके ले जाई। बनवारी से कहा रहा कि खाना ले आ, लेकिन वो खाना लाए नहीं हमार। तो हमार मना कहा था कि चली जाई, थोड़ा बहुत खाना पानी खा आई, तब फिर चली आई अब। अब अतना जल्दी के हका उठा ले जे, कोई न ले जे, जाई तनी खाना वाना खा आई। जाई थे, हमार खेत रखावे आप लोगन के जिम्मेदारी है, हमरे खेत के यहाँ देखे रहो, एको लौकी गायब ना होना चाहिए। जाई थे अब हम खाना खाए तब अइबे। ठीक। अरे दखिनहा, ई तो लौकी हम देखेन ना, बहुत छोट छोट, कतने बड़े बड़े, हाय रे। लौकी है कि 2-2, 3-3 किलो के लौकी है, हाय रे दादा। एक एक ठो तूर लीन जाए, अब हर एक तो तूरो, हम यहर के तूर लीन जाए, अगवा के। लेकिन छोड़ दियो, बिच्चे बिच्चे तूरेओ, आगे न तूरेओ, नहीं तो जान पइहें जिज्जी, तो हजार हजार गारी देहैं जिज्जी तुरंत। अरे हाँ दीदी, हरिया देखो लौकिया। अरे हरिया देख, हरिया गई। अरे दीदी देखो कतरे बड़ी बड़ी लौकी लागी। और सही तू बतैतू ना तो हम जान ना पाई लौकी के बारे में। हम अइतो नहीं रहन घर से और बताए तो सही बहुत बड़ी बड़ी लौकी लागी। जा पहिले देखिया, तू उधर देखिया, हम इधर देख ली, कहूँ मोटकी आवत ना होए। अरे जीजी, देखेन यार, दूर तक देखेन है, नाई देखात ही कहूँ ये साइड। अब तूरो जल्दी जल्दी चलो, जल्दी से। तनी एक रुकी रहा, वह दुई मिला साइकिल पे यहाँ बैठ के जात हैं और लुकाए जावा जाए, दोनों मिला चले जाए, तब तूरा जाए, कहूँ मोटकस बताए ना दे। आई कहाँ दीदी कहती जात हैं, हमें तो नाई देखात हैं कहूँ, दूर भरे में देखे नाई देखात हैं। आओ देखाई, तू का आंधर वांधरी जवानी पे यहाँ अंधराई गयू? वह देखो जात हैं साइकिलिया वाले। और कहूँ मोटकस बताए दे तो हजार गारी पइहो, मौका लागी मारी रही हो। अरे जिज्जी, सही कहत ही जात है, सही देखाई पड़ा अब साइकिलिया वाला। अरे दादा, होय रे बपई, जो कहूँ देख लिहिस तो बताई देई, तो आफत कराई देई हमरे सबके जीव का। और दुई दुई मिला है साइकिलिया पे यहाँ बैठे हो रे दादा। रुक जाओ जी, तब तूरा जाए, बैठ जाओ थोड़ी देर तनी। हाँ जिज्जी, बैठ गवा गा तो छिप गवा गा, नहीं तो देख लेत तो तुरंत मोटकस बताई देत। चलो दीदी, जल्दी उठा जाए, और साइकिल वाला चला गवा है। और जल्दी जल्दी तोड़ लीन जाए और तोड़ के अपन चलो घरे जल्दी से ना, नहीं तो आई जइहैं मोटका जिज्जी जल्दी। दखिनहा, हम तो आपन लौकी छाँट लीन है, ई बढ़िया है, नरमो है और बड़ो है, एकर सब्जी बढ़िया बनी। यार दीदी, हमरे इधर बहुत बढ़िया लौकी लगा है, हमहू छाँट लीन है, यही बहुत बड़ी लौकी ही और नरम रही, खूब बढ़िया बड़ा है, एक ठो हमहू तूरे लीत है। आइ गयो मंगतिनियो चोट्टिनियो, कहाँ मरत रहियो? चली गइन जैसे खाना खाए तैसे तू दोनों जनी पहुँच गयो, घात लगाए बैठी रहियो। तोका हैया खाए नासी निर्वंशी, भवानी चबाई ले, नास होइ जाए तोहार, चोट्टिन कहूँ के, चोर कहूँ के। जब तुसे हम कह दीन रहा कि लौकी खाए क होई तो हमसे बतायो, तो तू दोनों जनी चोरी करे काहे आयो फिर? हैं? बताओ तनी, बताओ जल्दी से। वही हम कहे थे कि हमरे ई लौकिया आखिर ये कोनवा पे के, ई बिचवा में के लौकिया यहरिया लाग रहा तो का होइगा? एका जौन है कोनो पक्षी नाहीं खात है, कोनो जौन है चिरई चिरंगन नाहीं खात है कि खाए ले खतम कइ दे। तुहीं दोनों जनी चोट्टा लोग आवत हू और लौकी जौन है बिच्चे में से तूर ले जात हू, खाली रहत है लौकी। जब हम आई थे तब एक दो लौकी कम होइ जात है। आखिर तुका देखे जरी जात हू, मरी जात हू। अरे तोहरो पास खेत पात है, बोए दो लौकी, बैठाए दो, लगाए दो, तोहरो हियाँ लौकी फर जाए। आ तू मरे, तू दोनों ही चोरावे आवत हो जब होत है तब हमार लौकी। नाय जिज्जी नाय, गलती होइ गवा, लौकिया धई दीन है, गरियायो ना और ना घरे बतायो, अब ना तूरब। जिज्जी, हम कहेन नहा कि लौकी उनके तूरे ना जाओ और चोरी करब बहुत खराब चीज है, लेकिन ये नाय मानिन, हमें जबरदस्ती लइके आई कि चलो होई तूर लावा जाए लौकी, तो हमहू इनके कहे पे चली आयन नहा। बात मान गयन इनके, तुरंत चली आयन हम। और या लेव लौकी लइ लेव अपन जिज्जी, लेकिन गरियायो ना, ना हमरे घरे शिकायत करेव, नाहीं तो अब्बे बहुत झगड़ा होई हमरे घरे। तोय दोनों मिला अपने आदत से बाज ना आए, हरामजादो नहीं के। जब तुका हम कहेन दोनों जन का कि तुका खाए काम होई लौकी के, तो तू हमसे बतायो, हम जौन है लाए दे देबे। अरे चोरी चोट्टई हमसे हमरे खेते में करे तुका जगह मिलत है? जब होत है तब तू हमरे खेते में से आवत हो, तोड़ ले जात हो लौकी। अब बताओ, ई कौन बात है? हम सोची थे कि आखिर काहे हमार लौकी कम होत चला जात है। अतना अतना मेहनत कीन गा, लगावा गा, खाद पानी दीन गा, अतना मेहनत करे पड़थे, रखावे बचावे पड़थे, तब जाके कहूँ अतना बड़ा लौकी भवा है हमार। अब तू जौन है दोनों जनी चुप्पे आयु आराम से, अब सोचा थी कि एक एक ठो तूरियो निकल लेई, अब तू सोचा थी यहाँ कोई रखावे वाला है ये नहीं, हैं? मने यही नीक है? अब तुका हम बताओ का करी? चली पूरे गाँव में यहाँ पंचायत बटोरी कि तो एक एक करती। चलो जिज्जी, माफ कइ दो हमें, बहुत हम गलती होइगा हमसे। तूर लीन एक ठो लौकी दई दीन तुहैं, यदि बहाई दीन अगवे तोहरे हम। अब माफ कइ दो हमें, हम अब तूरब ना, हमरे घरे बतायो ना। अरे लौकी कई रुपए के रहा है आखिर मा? अरे 2-4 रुपए के रहा होई, 10-20 रुपए। अब हमें माफ कइ दो दीदी, अब ना बतायो घरे हमरे। हाँ जिज्जी, माफ कइ दो, कोई से ना बतायो ना कि हम चोर ही, ना तो हमार बहुत बदनामी होई। माफ कइ दो, तू हमसे बड़ी हो, हम तोहर पैर पकड़ी थे, माफ कइ दो। अब यही मेर चोरी ना करबे, तोहरे खेतन तो हम कब्बो पैर ना रखब, कब्बो कताब। और हमें खाए क होई तो हम तुसे मांग लेब या मोल मंगाए खाए लेबे, लेकिन तोहरे खेत में यहाँ पैर ना रखब। हाँ जिज्जी, माफ कइ दो। अरे गलती होइगा दोनों जन से, माफ कइ दो ये जगह पे, हम अब ना करबे गलती दोबारा हम फिर। का बताई, तू दोनों जनी पड़ जात हो सखी भैया। अब कम से कम 15 साल से हमार तोहार दोस्ती है, हिताई है, नहीं तो और कोई दोसर होत तो आज सीधे थाने में यहाँ जात, इका बताए देते। अतना गुस्सा लाग रहा कि हजार गारी दे, यो मारपीट मरबो करी हम तो जानी थे, लेकिन अब कोई दोसर होत तो, लेकिन अब तू सभे हो और ये हमें माफी मांगत हो। चलो ठीक है, तूर लियो है वो एक एक लौकी दोनों जनी लिहा जाओ, लेकिन ये है कि अब दोबारा ये हमें काम ना किहो। हमने तोहरे हिताई में यहाँ और सखी भैया में यहाँ बट्टा ना पड़े हिताई में यहाँ, हम ये हमें चाहित है, ठीक है? अब दोबारा जौन है ये हमें हमरे खेते में यहाँ लौकी चोरावे ना आयो, तुका खाए के मन होई तो तू जौन है हमसे कह दियो, हम तुका तूर लेके जाबे, तोरे हाथ में दे दे तोरे घरे, लेकिन ई करम ना करे आयो दोनों जनी, ठीक है? तो भाइयों बहनों, आज के वीडियो बस इतना ही रहा। और आज के वीडियो आप लोगन के यहाँ कैसन लाग? अगर आज के वीडियो आप लोगन के यहाँ पसंद आवा होए तो लाइक करो और चैनल का सब्सक्राइब करो और हमारा सपोर्ट करो। बस अब मिला जाए अगले वीडियो में यहाँ, तब तक के लिए नमस्ते।